अब आराम से पहुँची गए, केहू नाई बाटे। अब सरवा इतना आलू खाए के मन करत रहा ना, अब चलते नया नया आलू खेते में से निकाल के ओके मस्त भूज के नमक मरचा लगाई के तब खाबे। लेकिन कैसे उपारी? देखा दिमाग हमार। अरे माई हो माई, ई केतना नीचे बाव है, निकलते ही नाई बाटे। अभी मजा आएगा ना भिड़ू। पानी यहाँ डारे सारे कुदाई देथे, इन्हन के समझ में ना आवत। और एकरी मौसी के लिलगाह ले जाए, सरवा पतोहियो कहीं ना है और लड़कवो कहीं ना है कि जाए के आलू देख ले, खोदे लाए होई गया हो, अब दुकानी जिन खरीदे, खोद के खा। लेकिन का करे सुनिहैं इन्हन के, तो चाहे दुकानी वाला आलू खेते में का करे खोदिहैं। बहनचोद। ये कौन खोदता? एक मिनट, पीछे से चली था। का बताई सरवा, इहाँ जगह एको अलुइये ना देखात है। लागत इनने कुल खन के लेके चला गा हन का? बाकिर नाही, अबहीं केहू के नाई खनान बा, त इनकर कैसे खनाई जाए? कोशिश अभी जारी रहेगी, जब तक आलू मिल नहीं जाएगा तब तक मिशन खत्म नहीं होगा। आज रंगे हाथ पकड़ब, यहाँ हम सरवा खाए के पावत ना है। अरे। का बताई, ई जगहे पे त अलुइये नाई बा है, पता नहीं कवन नदिगाड़ा बोए बाटे, जना लागत ओकरे हाथे में दमई नाई रहा का, आलू एको भबई नाई किहा, बतावा सरवा। हाँ, उ पागल रहा ना सरवा, जौन बोए रहा होए ना, तर एहर खोदा, एहर। सरवा सही से ना बोए हो ना, लागत तो सही परा ना हो ना आलू। ए बुढ़ऊ, हाँ? ई कैसन तू बात करत है यार? हाँ, उहई हमहू आए हैं, आलू ढेर के खोदू का? काहे के, हमार खेत, हमार जितना मन करे उतना हम खनब। हाँ, तोहार खेत हो, हम तो सरवा भुलाई गए ना। हाँ। हाँ, खोदा, हमहू एक आध किलो ले जाई। ए देखा बुढ़ऊ, मेहनत से कई के हम बोए हई और तोहके दई दे अनेरवई, तू लेके जाबा सेतई में। हम जानते ही ना रहे कि तू मेहनत से बोए हऊ। और का, बिना मेहनत के कौनो काम होत है? हाँ, हाँ। बड़ा आए हैं। खोद ले, खोद ले, खूब ढेर के खोदा। जैसे ई कहत रहे ना, अगर खनवाई देबा, हाँ। त एक आध किलो दई सकी थे तुमके हम, ऐसन बात ना बा ना, एक आध किलो दे तो आधा किलो दई सकी थे। हाँ, ये हम अपने खेते में से एक आध किलो ले लेबे यार। हाँ? ना? ई तोहार खेत हौ? नहीं, हमार कहाँ होता, तू कहू तोहार खेत हौ ना। अच्छा, ए बच्ची, तैके हम उतना सही से चीन्हत ना है रे। भले ना चीन्हत है यार। आय? आय? वैसे बुढ़ऊ ना, हाँ। हमार घर, अरे, नदीवा के ओह पार बाटे, ओह पार। अच्छा, ओही पार है, ओही पार से तू यही पार खेत लेहे हो, बोआई आवत हो? हाँ? नाही बुढ़ऊ, ई खेतवा तोहार है ना? ना, के कहे से हमार हौ? अच्छा, ई तो तोहार है खेतवा ना? हाँ, ई हमरा ही खेत हौ बुढ़ऊ। तो वही तो हमहू कहत हई। वैसे बात ऐसन हो ना कि हम अपनी दीदी के यहाँ आई है, हमार घर यहाँ नाई बाटे, हाँ। और हमार घर नदी के ओपार नाई बा। अरे तोरे जीजा का नाम है? प्रदीप, प्रदीप के जानत है ना? हाँ, हाँ, हाँ। वो नहीं हमार जीजा है। अच्छा, अच्छा, ओकरे घरे इतना बड़ा चोर रहत है, हमें सरवा पता ही ना रहा। कैसन चोर? मतलब जैसे हम कहत हई, उ का कह जात है, अलुए खोदत रहू ना, खोद ला तू। का करी, अब मन त नाई करत, जैसे ना बुढ़ऊ हमार ना बहुत मन करत रहा आलू खाए के, त हम सोचे चली देखी हमरे खेतवा में त बोए है, होइन गवा होए, खान ओन लेई। हाँ, आलू तू बहुत खात हू ना? बहुत खाई थे बुढ़ा, जैसे अब है कुछ दिन से जब से यहाँ आई है तब से पाए ना है, अपने घरे रहत रहे तो रोज खात रहे, माँ दीदी अबे खाने ना बना, हाँ, हाँ। यही के नाते अब है ना खाई पाए है। अच्छा, तो तोहर दीदी कही ना कि जा तू खोद के लेके आवा। दीदी से पूछ के आए है, दीदी कहे से कि तोर मन करे तो का दू ठे चार ठे खोद ले, खोद ले। अपन भूज के खाई ले। तोहर दीदी बहुत अच्छा करीन है, एक काम कर तूने, चल तूने अपने दीदी के यहाँ लिया के तनी हमहू तोहर दीदी से बतियाई ले, तनका हमहू 2-4 किलो खरीदब एम्मा में से ने। नहीं तो बोलाए लेतुन। ए मोबाइल ले हो तो फोन करके बोलाए लेतुन। बात अइसन हो बुढ़ऊ ना कि हमार दीदी अभी बा नाई घरे, बजारे नहीं गई बा। नहीं, तोहइ अब लगावे पड़े फोन। काहे से अगर तू लगाओ कैसन जबरदस्ती लगाइब का? हमार मन ना जबरदस्ती, जबरदस्ती की है कि अगर तू न लगाइबू तोहइ हम जाए न देब। और काहे जाए न देबा? ए के नाते का आलू आज हम खरीद के जाबै। तो तोहइ खरीदही न बा तो चला तुम मार्केटवा में देवाई देई। चलबू तू? चला। हाँ? चला। लेकिन हमार जाए के मन नाई कहता। हमार आज यही मन है कि तू फोन लगावा और अपने दीदी के बुलावा। आज वो आवे, इनकी मौसी के लिलगाह ले जाए, तब हम फरियाए देई। कैसन मौसी के लिलगाह लेके जाए? हथवा तोड़ दे। अब तक फोन लगाओ, और नहीं तो जवन जवन झापड़ मारब ना, तोहार कान लाल हो जाई। केकर खेत है? तोरे बाप के हो रे? हैं? हे देख बुढ़वा, कहि दे हमार दीदी बोए बाटे तो हाँ, दीदी। तोर नहीं, तोर खेत बा। दीदी बोए है तो बुलाओ अपने दीदी के, ये हमार खेत है, समझी? बुलाओ अपने दीदी के, नहीं जाए ना देब, ये पेड़ हम ले चल के बांध के तोहइ आज ना रात भर ही रेतवाई हम, तुरंत बुलाओ। ए बुढ़ऊ, छोड़ दा हमार हाथ। नहीं बुढ़ऊ, हम ना छोड़ब, तू अपनी दीदी के फोन लगावा, लगावा। उ हमार दीदी नाई बाटे, गई बजारे। तोहार दीदी ना हो त हम ना जानी, हम तोहे लिया के जाब अपने घरे और जाए न देब। का करे अपने घरे लिया के जाबा? ले चलब कुल्हिन लड़कवन से अपने चुम्मा लिया, सढ़ुआइन कुल्हिन के लगबू ने। चुम्मा लेवाइबा? सढ़ुआइन लागत तू, तू ने। एक तोरे खेते में से आलू का ले, अबे को लेहेउ ना है, ठीक बा ना? खोदियावत रहू तब अंगुरी से, हाँ? खोदियावत रहू हो। एक आँख ले ले, चला पैसा ले लिया, ठीक बा? पैसा ना लगाइबे कि तैके हम ले चली बांधी। लगावत है। हाँ, लगाओ। आई है, फ्री के पाए है, इतनी बड़ी चोट्टी ना हथवा देखबे। छोड़बा नंबर। नाही, हथवा छोड़ब तो भाग न लेबे। भाग के कहाँ जाब, चारों ओर तो जाल घेरे है। बात तो सही है। ई जलिये तही तोड़ी है का रे हरिया? तोहार कसम बुढ़ऊ। हमार कसम जिन खो। चल फोन लगाओ, तो पहले फोन लगाओ। हाँ, पहले ना, फोन लगावत हाँ, फोन लगाओ। फोन लगाओ, आज बतावत है। बड़का है। हेलो, हाँ दीदी। हाँ, लगा, लगा, लगा। हाँ, हाँ, लगा, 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 लगा। दे, हम दे, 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 रुक जा। हेलो। हाँ बच्ची, हम जवन वही नजरिया झारी थे ना। हाँ, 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 पी के बुढ़ऊ। हाँ, तनी बच्ची, हमरा आलूये वाले खेतवा में आओ, का कह जाते तोहार बहिनिया आ रही आलू खरीदे ना, पैसा ना ले, आवे कहे से लइका। तू ना अइबू? नाही, तू आवा, बहुत जरूरी है। एकरे गोड़े में कांटा धस गया, डोल नाही पावता। नाही दीदी, हाँ। झूठ बोलत है। हाँ, हाँ, आवा, आवा। आवता, ला, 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 आवता। आ रहू यहाँ चोरी करे आय, मौसिया के अपने लिया आई हो तू, बढ़िया से हम चोरी करवाई के दे दे तो नहीं। हमरे मौसी के नाम मत ला, हमार मौसी हमरे मौसिया ही ना हईन। तोहरे मौसी के नाम न ले ना, का नमवा हो तोहरे मौसी हमरे मौसी हइये ना है, त नाम का करे ले? हाँ, त एक काम करा ना, तोहे ले चली पेड़वा में, तब तक बांध दे का? हाँ, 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 सही है। नहीं, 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 ना जावे पेड़वा में। नहीं, आवा, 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 तोहे बतावत है तो, आवा, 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 पेड़वा में का करे बनबे? कहा थे चला घरे पैसा दे दे ना। नहीं, तू आवा, ऐसे तो हम ना जाए दे, बहुत हम बर्दाश्त कर चुके सरवा, इतना, इतना चोरी हमार हो जाता। एक काम करा। अच्छा, कहत त हई कि चला हम देवाई देत हई पैसा ना, अबे तक तोहार एक्कउ आलू ना छुए हई। एक्कउ आलू ना छुए हऊ, त इतना जाल हम घेरे रहे, तू कैसे हल गऊ अम्मा, आय? उ पहिले से टूटा रहा। हाउ कौन आवत रे? उहे तो हो प्रदीपवा के मेहररुआ लागत। आवे दे, बांधब ना, अब आवे। ए बुढ़ऊ, हमार हथवा छोड़ दे। नहीं, नहीं, इहा कुल हम्मे लागत तही खोदे है का रे ई कुल? अब तोहार कसम बुढ़ऊ, अबही के हम खेते में घुसे। कसम असम ना, जब खोदे हो, खोदे हो, कुछ ना, आवे दो के, आवे दे। छोड़ दे बुढ़ऊ। नाही, छोड़ का दे, हम त पकड़े है, पकड़े है, और रंगे हाथ हम जेके पकड़ी थे ना, इ त तू हो, तो वैसे एक ही बात कही, का? अगर अबहे हम चिल्लाए देब ना कि बुढ़वा हमके छेड़त रहा, तो तोहरे जितना गाँव के लड़कियां हैं, कुल मिल के तोहके मरही। अरे हाँ, हाँ, जानत हन कि हम कितना बड़ा हरामी है, वो नहु सब जानत है, समझो? इधर तू का वो बुढ़ऊ के ई कैसे एकर हथवा पकड़े हैं? ई ना, आ रही यहाँ का कही जात ना, आलू चोरी से खोदे। नहीं दीदी, चोरी से ना, एक्कउ कसम से, ए बुढ़ऊ कसम। अरे हमार का कसम खाबी करे? सही में दीदी, एक्कउ आलू ना खने, कसम से सही बोलत हई। आलू ये अरे वो देखो, खोदे से, खोदे से, तब से खमाई के पकड़ ले। नहीं दीदी, कसम से, हम ये रास्ता से जात रही, बुढ़वा हमके देखे से और कहा थे, "हे, ए बच्ची, इहर आओ।" जात है? हमार तैसे कौन परिचय हो तै के हमें बोलाइब और पकड़े रहब यहाँ? दीदी, बताई तोके ना, इनकर केहू आलू खन के गवा और केहू चोरी कइ के गवा, त ए सोचेन है ना कि एके बुलाए के पूछी, के जानी केहू के देखे होए, त ई बताए। अब यहाँ जैसे हम आए ना, वैसे ही हमार हाथ पकड़ ले। अच्छा, अच्छा, सही कहत हऊ। इतना चूतिया हम, इतना बड़ा घेरा म तोहइ हम लिया के बोला के। ऐसे केहू के हाथ नहीं पकड़ लेवा करा। अब हाँ दीदी, झूठा ही हमार हाथ पकड़े रहे। उन्हें बोलते आवे। ये देखे, कायदे से, समझी? नहीं तो हमारा तू कैसे हाथ पकड़े है का? हाँ? कैसे पकड़े है? हाथ ऐसे पकड़े है, का करबी? हाँ, ऐसे पकड़े रे। हाँ? कैसे पकड़बा? हे रे, हे, ज्यादा ये देखा, हाथ उठे ना, हथवा तोड़ देबे, समझू? ए दीदी, और तो और एक ही बात बताई ने, ई बुढ़वा के नजर ना बहुत गंदी बाटे। ई हमार हाथ पकड़ के बोलाए के हमके इशारा करत रहा बेकार बेकार, और हाथ पकड़ के उहाँ पेड़े में लेके जात रहा बांधे, कहे वहीं बांध के तुमके चुम्मा लेबे पेड़े में। भाई के, लेकिन एक पैसे की बुद्धि नहीं ले। और दीदी, ये भाई इनका और कहत रहा ना, जब तक तोर दीदी नहीं आई तब तक तोके चुम्मा लेत रहब, और जब तक अगर आज नहीं आई तो आज रात भर अपने घरे लेके जाओ, जितना हमार लड़कियां हैं कुल्हिन के कहब एके चुम्मा ले। ऐसे ही। अरे राम रे, हे देखा, बाप रे बाप, ऐसा और त और जब हम कहे कि हमार हाथ छोड़ दे, वरना हम चिल्लाई देब कि बुढ़वा हमरे संगे गलत काम करत रहा, कहत रहा कि हमरे बात के केहू विश्वास ही न करे कि हम बुढ़ाई गवा है, केहू बात है हमरे बात के विश्वास ही न करे। पूरा गाँव भर हल्ला करब, पूरा गाँव भर हल्ला। हे देखे, गाँव भर चाहे हल्ला कर, चाहे दुनिया पूरा हल्ला कर दे, समझी? आलू आए रहे खोदे और हमरे ऊपर विश्वास ना है। दीदी, तोके कहाँ से हमारे आलू बोवा नहीं ने? ए दीदी, विश्वास कइले। अच्छा, तहीं बताओ, हमके आलू खाए के रहा तो तोसे कहि के हम खेते में चली जाई था अपने निकाले आलू ना? हम इतना बड़का बड़का खरीद के हमरा खुदा ही ना आवा। हाँ, हमरे यहाँ 1 कुंटल अबे काले खरीद के आई है। अरे, करी मौसी के मिल ले जा, कितना झूठ बोलत रे तै। ए बुढ़वा, अब भाई चोरी पकड़ा था तो समझ में नहीं आवत का करे। ए, देख रे, हथो ऐसे ऐंठ के तोड़ देब हम, समझू? मार दीदी के, मार के आज ही, मार के बेहोश कर दी, मार के, मार के बुढ़े नदी गाड़े के। एक तो छिनरपन करता, ऊपर से ही हमके ताव दिखाता। बोल रे, बोलबे, बोलबे छिनरा बुढ़वा। कहाँ गई रे? कहाँ गई रे? भाग, भाग गए, इनके एकरी मौसी मिल गया। का भाग जा, जाने तोहरे के नहीं चोरी छिनारा करे है। का तोहके डराब का भाग जा? हाँ? तोहके डराब का हम? तोहके डराब। फिर, ये देखे। का रे बुढ़वा? कायदे से। ज्यादा बोलबो तो अब है ना, ये तो फेंक दे। खेतवा में चला जाबे। तोहार आज के बाद कौनो लड़किन के गंदा इशारा मत करे, ओकरे बाद केहू के संगे छिनरपन मत करे, ठीक बा? और कौनो भी लड़की मेहरारू को देखा, और कुल आपन बेटी के समझा। हाँ, और बहू समझा, बेटवा के सड़ुआइन समझा, ठीक बा? और बिटिया के बहिन के बिटिया समझा, ठीक बा ना? और सुन बुढ़वा, आज के बाद त हमार तई हाथ पकड़ ले, लेकिन आज के बाद अगर कतौ कभौ पकड़े ना, सीधा जंगले में लेके जाबे। ऐसे लेके जाबे जंगले में? हैं? अब भाई त एक काम कर दीदी, हम 100 नंबर अब भाई बुलावत हई। 100 नंबर तई बोलाओ, अब चाहे 200 नंबर बोलाओ, अब बिना हम ना एकर बदला लेहे छोड़ब ना तैसे। बदला लेबे? बदला, बदला लेबे रे बुढ़वा। तई बदला लेबे? बदला, बदला लेबे तई बुढ़वा। ये देखे, कायदे से, नहीं तो हमरो मारे आवा। का करबे? बोल, बोल का करबे? बोल, बोल का करबे बुढ़वा तई? तोही के ना। तई बच गई रे। तई रुक जाता, अब हम दीदी भाग ले। गोजी ले भाग, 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 तुरंत भाग जा, भाग जा। यो। आ, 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 आवा, आवा तेरी हरामी का आँख मारे, आवा तेरी मौसी लिलगा ले जाए, जौन बांस मारे है ना, ई कहा बच गयो नहीं तो आज तोहर सबके पीठे टूटत। और ये मोटकी भैंसिया के ना, अब हम बताई, टेंशन जिन लेता है। ई हमरे बांसे के कसम, अगर हम ओके चुम्मा न लेहे ना, तो हमारा नाम ना, हाँ, छिनरा बुढ़वा ना है। ये नहीं तो हम बताइब, जौन उल्टा इल्जाम हमरे ऊपर लगाए के और हमही के मार के इन्हन गइन है, एकर बदला त लेब, और जब तक न ले लेब, तब तक ई बांस ऐसे हम पकड़े रहब हाथे में अपने, और तब तक न छोड़ब जब तक ओकर बदला न ले लेब हम। भाई, सबके त हम बदला लेके रहब, छोड़ब ना, समझ। अरे बुढ़ऊ, देखात ना हो, का मारे जात है? अरे बूढ़ा, तू इहाँ हऊ? हाँ? हाँ। तू ये का करत हऊ? हरियर उपारत है भैंसिया। अच्छा, अच्छा, चला ठीक हो गए। और एक बात बताई देत है जानो, हाँ। ई जौन प्रदीपवा के मेहरारू रही ने, हाँ। और एक ओकर सढ़ुआइन है, ऊ जानथू, आए रहे, ऊ आलू खोदे, मतलब सढ़ुआइनिया ओकर आलू खोदे आए रहे, हाँ। और दूनों आए ना मिल के हमें बहुत मारिन है। और ओकरे बाद इतना जान लू, तू चलबू ओरहन लेके कि हम अकेले जाई? चला के परे, काहे के मारिन है? एक नाते के जानते, ओन्हन आए रही आलू खोदे, मतलब ओन्हन ना, खाली ओकर सढ़ुआइनिया आए रही, आलू ऐसे अंगुरिया अंगुरिया खोदत रही, तो ओके गए हम आलू रखावे बिना, मतलब देखे गए कि खोदे लाए होई गया कि ना। हाँ, तो गए ओके देखे, ऊ खोदत रही, तो ओसे हम का कही जाते, पकड़े ओकर हाथ, हम कहे तई अपने गार्जियन के बुलाओ, हम जनते ना रहे ओकर सढ़ुआइन है। हाँ। तो बतास तब हम जाने और फोन लगा के बुलवाए ओकर बहिनिया के, तो दूनों आई ना मारी ना, ओकरे बाद का कहे से मालूम हो ओकर बहिनिया? हाँ। कहत बुढ़ऊ हमार हाथ पकड़े रहन, कहत रहन चुम्मा दे दे, ओकरे बाद कहा जानतू कि हम ले चलब अपने कुलहिन बेटवा से तोहाँ चुम्मा लिवाई। बताओ, हम्मे झूठा इल्जाम लगा के दूनों मिले मार के गई है और ये बांस लेहे है और कसम खाए है कि जब तक उन्हीं सबके हम बदला न ले लेब तब तक ही बांस छोड़ब ना। नाहीं तो घरे ओरहन लेके चला ही परे। हाँ, घरे चला ही परे ना। हाँ। एक काम कर, हम तनी का कही जात है, सुरती दुकानी से लेके आवत है, तहीं चली जो। नहीं तो एक काम कर, तै उपार ले, हम दुकाने से सुरती लेके आवत है और तब चलत है। चला, आज ठीक है, सबके हम बतावत है। अकेले रहबत फरियाबे न करे। तो हेलो भैया लोग, वीडियो कैसा रहा? अगर अच्छा लगा हो तो लाइक कर दे और चैनल सब्सक्राइब जरूर कर दे। काहे से आप सबके खाली एंटरटेनमेंट और हंसावे के नाते ई कुल काम कई जात है, मतलब वीडियो बनाई जात है। तनका वो अच्छा लगा हो तो सब्सक्राइब और लाइक जरूर कर दे जाए भाई, सपोर्ट करे अपने ई बुढ़वा के ऊपर जाना। और जौन का रोल I जात है, जानते हैं, देखे होबे कईयो पार्ट, और जे न सब्सक्राइब करे हो भैया लोग, हाथ जोड़ के विनती है, सब्सक्राइब कर ले जाए। बहुत मेहनत करत है, बस आप सबके आशीर्वाद चाहे और पैसा नाई लगत सब्सक्राइब करे में। और कमेंट छोटा सा कह दिया, अच्छा न लागे वीडियो तो वो भी ना कह दिया जरूर कि अच्छा वीडियो ना हो, ऐसे हट के बनाओ, थोड़ा अच्छा बनाओ, तो वो कोशिश करब आप सबके फरमाइश पूरा करे बिना। तो भैया लोग, यह छोटा सा वीडियो रहा, आप सब बहुत प्यार और आशीर्वाद देते हैं, ऐसे अपन बनाए रहे प्यार और आशीर्वाद, ठीक है? तो फिर नेक्स्ट वीडियो मिलब, तब तक के लिए भैया लोग बाय बाय।